मलकिन, ए मलकिन, अरे मलकिन, खनवा लाय आवा जल्दी, जाए के बा खेते। लिया खा, आज तोहरे पसंद का खाना बनाए है, छोला भटूरा। अरे वाह, आज तो मन खुश कइ दिहू मलकिन। अच्छा खा लिया, हम जाई पानी ले आई। ई हमरे मलकिनिया के इतनी खांसी काहे आवत बा? होय सकत मौसम चेंज हुअत बा, वही के मारा आवत हुए। लवा फटाफट खाई ली, अब आज मौसम फरहर बा, जाए के 1 बीघा सहादा कटवाई दी। अब्बे गाँव के मनइन का गोहराई दी, अब सब काट के पीट लइहें। छुट्टी मिले ना, फिर पानी बरसे, फिर बरस जाए, भर जाए खेत तो होइ जाए बड़ी दिक्कत। अरे वाह, हमरे मलकिनिया के हथवा में तो एकदम जादू बा, जादू। चाहे जवन खाना बनाई दिया था, एकदम इतना लाजवाब, कुछ कहे के ना। जब से आए बा तब से जान लिया खाना के सवाद मिलत बा। अरे मलकिन, पनिया ले आवा जल्दी, जनबे करत हू, बिना पानी के हम खाए ना पाइत। हाँ, लइके आवत हई। लिया पनिया। अरे का भा रे मलकिनिया, तबियत खराब बा तुहर, बुखार उखार आए बा? नाही, बुखार उखार नाही ना, खाली खांसी आवत बा। अरे मलकिनिया, हम देखत हई तोरे लगातार खांसी आवत बा, ई कई रोज से आवत है कि आज खाली आवत बा? नाही, आवत रही 6 महीना से, पहिले से आवत है कब्बो कब्बो। पहिलवा ना इतना आवत रही, कब्बो कब्बो आवत रही। अब बहुत ही आवे लागी। का जानी काहे बहुत जोर खांसी आवत बा, मिटती नाई ना। का भा रे मटकी, देखत है दिना रतिया तक खोखतिन रहत है, खाओ खाओ। का होएगा तहिका? बुखार उखार बा, तबियत खराब बा? नाही अम्मा, बुखार उखार नाई ना, यह जोरे खसिया का जानी कैसे आवत। अरे मोरी माई, का बताई, एक जने खाए बैठाए हैं, हमरे मारे खांसी की आवत बा। अबे खाए न पाई है बेचारू, लवा हरिया हो जाई। अरे माई रे, अरे भैया, एकरे तो खूने का उल्टी हुअत बा। अरे माई, ई का होइगा हमरे मटकी का? अब पहिले तो ठीक ठाक ही रही, ई कैसे खूने के उल्टी करे होई लाग? अरे भैया, हमहू नाय जानी पावत हई, कहियो मटकी बतउबो नाय किहिस कि हमका कौनो दिक्कत बा। लेकिन इतना अंदाजे है भैया कि कहूँ आड़े में जब रहत है मटकी तो बहुत खोंखात है। अरे काउ भा रे बड़की दुलहिनिया, काउ भा? कहो दुलहिन, तोहार इतनी तबियत खराब बा, आ तू कहियो बतउबो नाय किहो। अरे अम्मा, ई खून ऊन नाय गिरत रहा कहियो, आज पहिले दिन गिरा बा। हे भैया, हमका लागत बा हमरे मटकी कौनो भयंकर बीमारी होई गई बा। लई जा जल्दी एकर जांच करावा। ई खाना वाना छोड़ा भैया, जा पहिले एकर जांच करा के लइके आवा। अरे माई, का बताई, 1 बीघवा धनवा कटवावे के ताई आज हम मनई गिने रहेन। आई धान पिसान जाए अपने ऐसी तैसी में, धान वान कटबे करे, जा पहिले एकर जांच करा के लइके आवा। का जानी का होइगा, खूने के उल्टी हुअत बा। सही कहत है माई, पहिले जाई जांच करा के लइके आई, हमरो जीव नाई लागत बाटे, दिन रात ही खोखा करत है। हाँ भैया, जा डॉक्टर के देखाई के अच्छे से चेकअप वेकअप करवाई लिहा, खूने के जांच करवाई लिहा, कुल पता लगाई लिहा बढ़िया से कि काहे ऐसा हुअत बाय। जा जल्दी लइके जा डॉक्टर खिया देखा के लइके आओ। चला मालकिन, चला तुहे डॉक्टर खिया देखा के लइके आई। अब फूंका परे जाए, इतनी करतबी हमार पतोह रही, का जानी का होइगा बेचारी के। घर से लइके बहिरे ले सारा टहल संभारे रही। एक ठो छोटकी पतोह बाटे, ओकरे कुछ अउगतबइ नाई करत। हे भगवान, जवन किहा नीके किहा, हमरे मटकी कुछ हुए ना, सब सही सही निकरे। छोटकी, ए छोटकी, छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया, ई भतार काटी दिन भर वही कोठरी में घुसरी रहत है। का जानी केतनी इनकी औंघाई लागत है। दिन भर सोइहैं, रात भर सोइहैं। कुंभकर्ण के माई होई गए हैं। पतोहिया रे! का हो बूढ़ा, नर्री फारे हयो? अरे संझा होई गए, कुछ काम धंधा होए घर का कि ओलरिन रहबू कोठरी में? हमें खाना बनाए के बा, अब्बे बनउबे करब, के यही दुनिया खाए जात बाय। हाँ, उहे खाना बनावे के बा, गोरू बछरुन का चारा पानी नाय करे के बा। अब बड़की जीजी करबे करिहे गोरुन बछरुन का चारा पानी। मोटकी गई अस्पताल, ओकर तबियत खराब बा। इनके मोटका के रोज बेमारी पकड़े रहत है, रोज एक एक बहाना मार के ओढ़राए रही है। कहाँ गा बहिनी, कहाँ बा, बलाओ, बताई दी वहू का, दोनों जनी मिलके टहल कइ लिया। का जानी कहाँ है तोहार बहिनी टहिनी, एको घड़ी उनका गोड़ टिकत है घर में, कहूँ गए होइहैं घुमंडा मारे। ये हमार माई त और हमार दिमाग खराब कइ दिहे हैं। दिन भर पड़ाव मारा करत है गली गली। गंगा जलिया, ए गंगा जलिया, गंगा जलिया, का बा गोहर लगाए है मारी? का करे मारत हइउ? भतार काटो, दिन भर घुमंडा मारा करत हिउ गली गली, कुछ टहला बूत करबू? बियाह कइ देहे हई, 2 साल में दोंगे जाबू, कुछ सीखे ना रहबू त का करबू हुआँ जाइके? हमरे आवत है टहली करे, हम दोंगे फोंगे जाब त टहली कइ लेबै, तू रहै दिया। आ हियाँ दोनों भौजी हई ना, करबै करिहैं, का करे हम टहली करी? तोहरे बड़की भौजी के तबीयत खराब बा, गई हई अस्पताल। और तोहर छोटकी भौजी तुहू मिल के सारा काम कइ लिया। पहिले गोरुन बछरुन का चारा पानी कराई दिया, ओकरे बाद जाके खाना बनवावा। ओनके मोटका के रोज तेजोरिया पकड़े रहत है, देखी थी खौ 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 करत ही रोज। का जानी कौन बेमारी पकड़े बाय। ज्यादा कबोधन ना गांठू और जाके टहल कराओ। चला भौजी, अपने सबका गति बा, चला टहल करा जाए। वही तो गई मजे से अस्पताल। वही बड़की के पटियाइती में एकदम चूर यहाँ दोनों जनी। अबहीं लौट के अउबो नाई किहिन दोनों मिला। का जानी काउ भवा काउ नाई, हमार त जियरा नाई लागत बा। चला अब्बे उबे करिहैं जांच वांच कराई के, जाई देखी यहाँ माई लोग टहलिया करत हैं कि बैठ के बतलाती हैं। तो डॉक्टर साहब, काउ निकरा जँचिया मा? कुछ ज्यादा गंभीर समस्या बा? काहे से खांसी बहुत ही आवत बा इनके। आज तो खांसत खांसत इनके खूने क उल्टी होइ गई रही। देखा भैया, जांच वांच हम कई दे हई और जांच के हिसाब से तोहरे मेहरारू के टीबी होइ गवा बा। टीबी होइ गवा? अरे डॉक्टर साहब, ई काउ कहत हा? हाँ, इनके टीबी होइ गवा और बहुत ज्यादा होइ गवा बा। संक्रमण बहुत तेजी से फैलत बा इनके अंदर। काउ कहा डॉक्टर साहब, हमरे टीबी होइ गई बा? हाँ, हाँ, तोहरे टीबी होइ गई बा। अरे डॉक्टर साहब, ई तो बहुत बढ़िया बात बा। अब तो मोबाइल वोबाइल चलावे के जरूरत न पड़े। हाँ, रोज मोबाइल चार्ज करा, रोज डिस्चार्ज होइ जात है। अब तो अपने अंदरवै टीवी देख लिया करब, बढ़िया आंचल कार्टून कॉमेडी। अरे पगला ना, उ देखे वाली टीबी ना तोहरे भई बा, बीमारी होइ गई बा तोहरे, बीमारी टीबी के। टीबी वाली बीमारी? अरे डॉक्टर साहब, हम टीवी देखबै नाई करी, खाली मोबाइल देखी थी। ये भैया, ये अपने मेहरारू तुही समझावा। अरे डॉक्टर साहब, इनकी बात के ना ध्यान दिया। ई बतावें, इनका इलाजवा तो होइ जाए ना बढ़िया से? हाँ, हाँ, बढ़िया इलाज होए तो ठीक होइ जाइए। टीबी के इलाज संभव बा। अच्छा खान पियन करा इनके और बढ़िया से रेगुलर दवाई करा, ठिकाई जाइए कुछ दिन में। केतना दिन में ठिकइहैं डॉक्टर साहब? अब परहेज के हिसाब से बा, अगर परहेज कई ले जइहैं तो जल्दी ठिकाई जइहैं। जैसे डॉक्टर साहब, परहेज में काव काव करे के बाय? देखा, इनका सादा खाना ज्यादातर खवाया, सादे खाना खाए, ज्यादा चटर पटर चीज खइहैं ना। अरे डॉक्टर साहब, का बताई, इनका चाटे समोसा गोलगप्पा भी नहीं मानत। हाँ, तो वही बाहर के चीज तो बिल्कुल ना खवाया इनका। घर में चाहे जौन बनाए खइहैं, लेकिन बहिरे ना है। और तला भुना चीज बहुत कम खवाया। और हाँ, घर में जितना मनई हैं तोहरे, सबसे थोड़ा दूरी बनाए के रखा इनके। काहे से टीबी बीमारी जौन बा ना, एके संक्रमण बहुत तेजी से फैलत है, तो होइ सके तो इनका ज्यादातर अकेले में रहे दिहा, ताकि और सबके अंदर संक्रमण न जाए। ठीक बा डॉक्टर साहब। और इनका धुआं उआं से, धूल गर्दा से दूरे रख्या। डॉक्टर साहब, हमका चूल्हा उल्हा तो ना बारे के पड़े, खाना वाना ना बनावे के पड़े? अरे चुप रहा तू मालकिन, तू तो और। डॉक्टर साहब, हमरे मेहरारू के बढ़िया इलाज करा, चाहे जितना पैसा लागे हम लगाउब, और जल्दी से जल्दी इनका ठीक करा। ठीक बा, हम पर्चा लिख के दे दिया था, जा दवाई ले लिया। और हाँ, 15 दिन लाग चेक कराई दिहा। जितना परहेज बताए है, उ परहेज कर्या, ताकि जल्दी ठिकाई जाए। ठीक बा डॉक्टर साहब, वैसे फल फ्रूट तो खाइन सकत हिन? हाँ, हाँ, फल फ्रूट खाए सकत हिन, सादा खाना खाए सकत हिन, एमा कौनो दिक्कत ही नहीं ना। उठा मलकिन, चला दवाई ले ली और चली घरे। बजरिया माकी चला, गोलगप्पा खा ली जौने दुकनिया पे। मोटका मारत यहाँ गोलगप्पा खइहैं। चला, चला केरा खरीद दिया बाबा तोहरी तय, चला। बड़ी देर हुअत बा, अबहीं आए नाई दुनो मिला। अरे भैया, आइ गया। काव भा, काव बताइन डॉक्टर? सब ठीक त बाय? अरे नाही माई, कुछ नाई ठीक बा, मोटकी के टीबी होइ गई बा। अरे भैया, ई काव कहत है? टीबी होइ गई बा मोटकी के? हाँ माई, डॉक्टर साहब कहे हैं एकरे टीबी होइ गई बा। अरे हमारी मैया रे मैया, अब का होए? नाही माई, दिक्कत के बात ही नाई ना, डॉक्टर कहे हैं कि इलाज होए बढ़िया से तो ठीक ही होइ जइहैं। अरे भैया, तो डॉक्टर से कहे ना कि बढ़िया से बढ़िया इलाज करें, जौने हमार पतोहिया जल्दी ठीक होइ जाए। हाँ माई, कहे है और दवाई लेके आए है बढ़िया तगड़ी वाली। डॉक्टर साहब कहे हैं कि खान पियन का तिनची परहेज करिहैं तो ठिकाई जइहैं जल्दी। चला ठीक बा भैया, और का कहे हैं डॉक्टर साहब? और ई कहे हैं अम्मा कि इनका तिनची धुआं उआं से दूर रख्या, धूर गर्दा जहाँ रहे हुआं से दूर रख्या। अब कहे यहाँ घर के मनइन से थोड़ी दूरे रहिहैं, नाहीं तो इनके संक्रमण औरो सबके लाग सकत है, औरो सबके बीमारी होइ सकत है। अरे हमरी मैया हो, अरे भैया, टीबी के बीमारी ऐसे होबे करत है, एक मनई से सबके होइ जात है। अच्छा ठीक बा माई, दवाइया लाए है, जाई दे दी, मोटकी खाई लिए और खाए के कह दी आराम कर लिए तिनची। और काम वाम तिनची हल्का फुल्का करे कहू का, ज्यादा गंभीर काम ना करवायु और धुआं उआं वाला काम बिल्कुल ना करायु, जैसे खाना वाना ना बनावइए। अच्छा जा भैया, जा दवाई दे दिया खाई के, वो आराम करे, बाकी हम देख लिए। अब बताई, इतनी नीक हमार पतोह रही, इतनी करतबी रही, का जानी कहाँ से टीबी के बीमारी होइ गए। हे भगवान, जल्दी ठीक कर दिया हमरे पतोहिया का। अरे अम्मा, ठीक का कर दइहैं भगवान? टीबी के बीमारी मामूली बीमारी थोड़ा होए कि इतना जल्दी ठीक आइ जइहैं। हाँ रे माई, टीबी बड़ी खतरनाक बीमारी हुआ। हम पढ़े हई, जेकरे टीबी होई जात है, उ जल्दी बचत नाय, टाँय टाँय फुस्स होई जात है। और जानी अम्मा, जेकरे साथे रहिहैं, वहू के बीमारी फैलाई दइहैं। अपना तो जाबे करिहैं, सबका लइके जइहैं। अरे नाही रे, डॉक्टर कहे यहाँ इलाज होए तब ठिकाई जाए मोटकी। अरे अम्मा, इहे तो तू जानती हो ना, डॉक्टर रुपया कमाए के मारा कहबे करिहैं कि ठीक होई जइहैं। अगर कहि दइहैं ना ठिकइहैं तो कहाँ से कमइहैं? हे अम्मा, हम तो उनके हाथे के बनावा खाना ना खाबे, पहिले बताइ दिया था। हाँ, तो बनाए खाए लिहू दोनों जनी, अब कहाँ उ खाना बनउबे करे? डॉक्टर कहे यहाँ धुआं उआं से दूर रहे। उ बात ही नाय ना अम्मा, अगर वो अपने सबके साथे रहबो करिहैं तबो बहुत दिक्कत ही बाटे। उनका घर में रहे ना दिया, घर से निकार दिया। निकार दी? कहाँ निकार दी रे, कहाँ जाए उ? अरे अम्मा, नैहरे पठाई दिया उनका, चाहे नैहरे जाए, चाहे जहन्नुम में चली जाए, चाहे जंगल में चली जाए, ओसे मतलब नाय ना, लेकिन घर में ना रखा अम्मा, नाय कुली घरे मरी जाबा। पहिलवा जवन हैया पकड़ती रही माई, उहे हुआ ई बेमरिया, कुल घरन का उठाई लई जाए। अरे अब्बा करे, ठिकाई जाए मोटकी हमार, डॉक्टर कहे हैं दवाई वाई खाए ठीक से तो आराम होइ जाए। अच्छा खान पियन होए, अच्छी दवाई होए, देखभाल होए तो ठिकाई जाए, तो सब परेशान ना हुआ। हे बहिनी, बूढ़ा समझे वाली नाय है, अपने सबका कुछ करे के परे, नाय अपना तो जाबे करिहैं बड़की दीदी और कुल घरन का लइके जइहैं। सही कहती है भौजी, इनका घर में रहे दिए लायक नाय ना, नाय जान लिया खतरा ही बाय। का बा रे फुसुर फुसुर के है यहाँ? टहल बूत नाई ना। अब ओकर तबीयत खराब बा, जा दोनों जनी टहल करा, फुसुर फुसुर ना करा। चला बहिनी, हियाँ से चली, कहूँ अंते पलान बनावा जाए। जा भगवान, ई कवन दिन देखाया, हाँ? इतनी नीक सूख हमार पतोह रही, कवन बीमारी वका दई दिहा। जल्दी से ठीक कर दिया भगवान हमरे पतोहिया का। हाँ, डॉक्टर कहे रहे कि खाना वाना ना बनायो, हम तो बहुत खुश होइ गए रहन कि अब खाना वाना ना बनावे के परे, बढ़िया बना बनावा पाउब, अब बैठे बैठे खाब मजे से। लेकिन ई हमार देवरानिया, हमार नंदिया, दोनों हमका खानवा ही ना दियातिन खाए का। सबेरे से भूख के मारे हमार आँती कलकलाती बिया, अबहीं खानवा ही ना लाइन। ए छोटका, छोटका हो, अरे बहिनी, दई दिया खानवा। खाना खाना मारे यहाँ एकदम नरक कइ दिहे हैं, हरदम खाना, हरदम खाना। सोचत है खाना वाना ना दी, जौने जल्दी निपटी जाए, तौन इनका हरदम भूखी लाग रहती इनके। अरे बहिनी, भिनौखा से कुछ नाई खाए हई, दोपहर होइगा, अब तो दई दिया खानवा। जाई दई दिया, एक आध रोटी खाई लिया मोटकी, नहीं ऐसे करारा करे। ए बहिनी, उहे बड़की लग गया लइकी आवा, चली खानवा दई दी। लिया मोटका खा, कब से मार खाना खाना नरक करे है। अरे भौजी, बोलू ना ज्यादा, मुँह बंद किए रहो, ना बीमारी अपने सबके लागी जाए। अरे बहिनी, ई का बा? तू तो सब जनी जैसे हमें पिंडा दियती है, पतरी में खाना लइके आए है। देवता पित्ता नाय भय है बहिनी, मनई होई। अरे मोटका, तोहरे टीबी होई गई बा, अब कहाँ कई दिन जीबे करबू, कुछ दिन के बाद देवता पित्तर होई जाबू। जवन पाए है, उ खाई लिया, नाय कहा इहो लइके चली जाई। अब हाँ, खाई लिहू, अब खाई के लइ जाऊ बगिया में, गड़हा खोद के पतरी वहीं गाड़ दिहू, यहरी वहरी बहाई ना, नाय तोहार जूठ कुकुर बिलार खाई लइहे, वनहु के टीबी होई जाए। अरे बहिनी, तोहरे सब जनी तेज कहत यह जैसे अब हम कभो ठिकाबे ना करबे। इतनी खतरनाक बीमारी नाय हमरे भई बा, ठीक होई जाबे। ठीक नाय, कुल होई जाबू। टीबी होई गए बा तोहरे, टीबी बहुत खतरनाक बीमारी हुए, अब तू मरी जाबू, बचबू ना। अरे नाई बहिनी, ऐसा ना कहा, हम ठीक होई जाबे। ए भौजी, जल्दी भाग चला हियाँ से, नाई बोलत यहाँ अब्बे अपने सबके हवाइया लागी जाए, तो बीमारी होई जाए। अब हमारे सब डांट है, और खाए का पटारू खोद को गाड़ दू, आ उठू, अरे मारी मैया रे, अरे बच्ची, खटियावा बैठ गए है, अरे राम राम, खटियावा बर्बाद होई गए। अरे भौजी, माई से कहत रहन है कि वही जंगलवा में खटिया दे, घरे रहे ना दे, नहीं कथरी बिस्तर, मोहर दुआर सब खराब हो जाए, चारी वाली बीमारी फैला दे मोटकी, लेकिन माई मानी नहीं। अरे भाग चल भौजी, भाग चल, ये खटिया बैठे ना अब दोबारा। अच्छा, हमारे सब जात है, खाए के पटरी गाड़ दी खोद के। हाँ, दिखाई ना पड़े कहूँ पटरी हमारे सबका। एतनी खतरनाक बीमारी हमारे होई गए, लाठी लाए सब जनी हमका खाना दियती हैं। अरे हे छोटकी, हियाँ आ। चुपाई मार के खाए खुआए खाई लिया, हमरा सब आउब ना तोहरे लगे अब। अब दोबारा बलायु ना। खाना दइ दीन, पानी दियबै नाहीं किहिन, अब कैसे हम खाई बिना पानी का खाना? रह दिया, खाबे ना करबे, जात है जंगल में धइ देब, कुकुर बिलार खाई लेइहैं। बर्तन भड़वा हमका छुआई नाहीं देतिन कि लोटा गिलास छुआई दिए, और न नलकई छुआई दिए। अब जाब तो भगाई देइहैं, कहिहैं भागा भागा, पानी ना पिया। अब बिना पानी के खाना कैसे खाई हम? ले जात है धइ देब, कहूँ कुकुरवे खाई लेइहैं। का बताई, देखत देखत एक महीना बीत गवा, अबहीं हमार पतोहिया ठिकाबो नाहीं किहिस, का करबै करी। चला सुई दवाई होतिन बाटे, ठिकाइन जाए। अरे हे अम्मा, अरे माई उठ, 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 खटियावा पर से उठ। का भा रे गंगा जलिया, का भा? अरे माई वहाँ पे ना बैठू, नाहीं तोरा बीमारी होइ जाए। अबहीं मोटकी यही बैठी रही। अरे भतार काटो, तोहार भौजाई हुए, तिनची इज्जत से बोला। भौजाई जब रही तब रही, मोटका बेमरही होइ गई। भौजाई फौजाई हमार ना हुए। आ उठी जा माई, उठी जा, नाहीं तहूँ बीमार होइ जाबी। अरे अब एतना नाहीं बीमारी फैलत बा, खटियावा बैठे से बीमारी होइ जाए। अरे अम्मा, अबहीं तू कहाँ जानत हियो? बहुत खतरनाक बीमारी बा टीबी। एक दाईं अगर एक्को कीटाणु चला गा तोहरे अंदर ना, तो धीरे धीरे तोहरे होइ जाए टीबी, आ तुरंत बीमार होइ जाबू। तोरे खूने का उल्टी हुए। अरे मोरी माई रे, सही कहत है अरे। हाँ अम्मा, सही कहत है बेटी। और इहै नाहीं, अगर बड़की जीजी घर मा रहीन, तो जान लिया कुली घरे बीमार होइ जाबे, कुली घरन के टीबी होइ जाए। हे माई, बस बहुत होइगा, अब इनका घर से खदेरा, घर मा रहै ना दिया, नाहीं जान लिया केउ ना बचा जाए। अरे बहिनी, अब घर के सदस्य हुए, हमार पतोह हुए, ऐसे कैसे वका निकार दी जाए उ? अरे अम्मा, कहि दिया अपने नैहरे चली जाए। आउ कहि के नैहरे पठाई? अरे रहै दिया, अब रहत बिया मोटकी, सुई दवाई हुवत बिया बढ़िया से, होइ सकत 5-6 महीना में ठिकाइ जाए। कहाँ पठाई दी, कहाँ चली जाए बेचारी? हे बूढ़ा, बेचारी बेचारी ना करा, नाहीं बेचारी तुहू के लइके चली जाए, और तुहिन का ना कुल घरन का लइके चली जइहैं, एका जान लिहू। खदेर दे माई, चली जाए अपने नैहरे। अरे बहिनी, ओकरे नैहरे वाले वैसे खाए बिना मरत हैं, कैसे इनके सुई दवाई करइहैं? पता लगे सुई दवाई बिना बेचारी मरी जाए। अरे माई, मरी जइहैं तबै भले बा, इनके जिंदा रहे कौनो फायदा नाहीं है, ये ठिकइहैं उकइहैं ना। अरे बहिनी, मरी जाए मोटकी त हमरे बेटउआ का होए? अरे माई, वकै त चिंता ना करो, दूसर बियाह कइ देहे भैया का। हाँ अम्मा, हमसे बताओ, हम एक से एक रिश्ता लइके आउब बड़काऊ की ताईं। बस खाली इनका मोटका भगाई दिया अम्मा, नाहीं सबका जिंदगी खतरा में परी जाए। भतार काटो लोग, तोहरे दोनों जने के दिमाग टहली में नाहीं लागत, यही खुराफाते में लाग रहत है हरदम। कल्याण जाए के आपन टहल करा, आ जौन होए तौन देखा जाए। अरे मोरी माई रे, देखती हा बेटी, बूढ़ा सठियाइ गए हैं। भौजी रे, अब माई कुछ ना कइ पाए, अपने सबका कौनो जुगाड़ लगावे के परे, तबे मोटकी भागे हियाँ से। ठीक कहती है बहिनी, चला कौनो दिमाग लगावा जाए। हरामजादा लोग गए, बेचारी बीमार होइ गए बा, तो ओकरे जीव का लाग गए हैं। मनई कहत है, दुखे बीमारे मनई तिनची सहारा दी, ये सब जनी मार ओकरे जीव का लाग गए हैं। भगाई दिया, भगाई दिया, कहाँ भगाई दी, कहाँ चली जाए, है नहीं तो। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। रोई हम अब दिन रतिया हो, सुखवा सपनवा हो गइल। देखती हा बहिनी, हमार देवरनिया, हमार नंदिया, दोनों हमका घरहिन में नाय हलाई दियतिन। आ ना बहिनी हमका खटिया पे बैठे दिए, ना हमका चदरा दिए ओढ़े का, ना कथरी बिछावे दिए। और तो और बहिनी, एक बर्तन नाय छुआ देतिन कि हम एक ठो गिलास लेके पानी पी ली। बतावा बहिनी, हमरे बीमारी होइ गए बा त काव करी? हम तो वैसे मरत हई, ये सब जनी और हमका मार डरावती हैं। लोटा गिलास नाय देतिन बहिनी, कही थी लावा जाई नलकवा चलाए के पनिया पी ली, लेकिन बहिनी नलकवा नाय छुआई दियतिन। अब ना बहिनी एक्को जनी टेम से खाना पानी हमका दिए, भूख के मारे हमरे रहाई से नाय ना हम काव खाई। जबले नीक रहन बहिनी, तबले चार छह अड़ोसिन पड़ोसिन हमरे लगे हरदम बैठी रहत रहिन। अब बहिनी जब से बीमार होइ गयन, तब से केहू जनी देखाए नाय परतिन बहिनी, झाँके नाय आवतिन कि चली देखी आई मोटका जियती हैं कि मरी गईन। और तब और बहिनी, कहूँ राहे बाटे एकाध जनी भेटाई जइहैं ना, त ये समियर भाग लइहैं, जैसे लागे हम कौनो बाघ वाघ होई, खाई लेबै सबका। अब बताई बहिनी, हमार जिंदगी नरक होई गई बा। कौन बीमारी हमका भगवान दई दीन? भूख के मारे बहिनी रहाई से नाय ना, लेकिन केहू अड़ोसा पड़ोसा के नाय कहत बा कि दई दी मोटका खाई लिए। जब नीक रहत रहन बहिनी, त चाहे जवन बनाई, चाहे खीरी बनाई, चाहे सेवई बनाई, चाहे पूड़ी बनाई, कचौड़ी बनाई, फरा बनाई, गुलगुला, गोझिया, कुछ बनाई बहिनी, अड़ोसे पड़ोसे में सबके खिया बांटत रहन। आज हम बहिनी बीमारी होइ गयन का हमका केहू नूना रोटी नाय दियत बाय। सुखवा में सब केहू आपन, दुखवा बटावे वाला के बा। दुनिया कहावे सब आपन, आपन कहावे वाला के बा। सब केहू आपन, दुखवा बटावे वाला के बा। एक जने गा रहे बजारी, कहिन जात है तोहरी ताई कुछ ले आउबे। अबहीं वनहू ना आए, जाई देखी आवत है कि ना आए। एक महीना से नीक के खाना पीना खाइन के नाय पावत ही, हमरे रांघनी आवती ब्याय। अरे मलकिन, यहरिया कहाँ जाती है? तुहिन का हियरा आवती रहे ना, और कहाँ जात है? अरे, तो हम कहाँ नाय जात है बजरिया तोहरी ताई फल वल लावे। खाना वाना खाए कि नाय? केउ जनी खाना नाय दीन तो काव खाई? ई हमार बहिनिया और हमार भयहुआ, इन्हन तो और नरक कई देहे हैं। हमार मेहरारू बीमार का होइ गए, इन्हन के तो एकदम दिमकवे खराब होइ गवा बा। बतावा, जवन व्यवहार करती हैं हमरे मेहरारू के साथे सब जनी कि हम काव बताई। हम न रही घरे तो हमार मेहरारू खाना ही न पावे, टाइम से पानी न पावे। अब हम काव कहबे करे। अच्छा मलकिन, तू टेंशन ना लिया, चाहे दइहें खाए के एक्को जनी, चाहे न दइहें, हम तुमका बाजार से फल फ्रूट लाए के, जूस वूस लाए के पियाउब और तोहर दवाई कराउब। यहीं बैठ के फल खाई लिया मलकिन, ओकरे बाद दवाई खाई लिहू, और जौन बचे ले जाके अपने कमरा में धई दिहू, और तोहरे भूख लागे तो खाई लेवा करियो, और जब चुक जाए तो हम और लाई देबे। जब घर में हमका हलाई ना देती न एक्को जनी, तो कहाँ ले जाके धरबे? घर में ना हलाई देतीन? नाही, हमका घर में ना हलाई देती न एक्को जनी। कहतिन कि तू घर में ना आव, नहीं तो हमरे सबके बीमारी होइ जाए। ओफो, अच्छा ठीक बा, तू परेशान ना हुआ मलकिन। अब हम जात ही पल्ली ले आउब बाजार से और यहीं लाई के मड़ई छाई दियब, अपन यहीं रहा जाए दोनों जनी। अच्छा ठीक बा, जा फिर तू ले आवा, हम खाई लेबे। हम जात हई, दवाई खाई लिहू ध्यान से। हाँ, हाँ, हम खाई लेब, जा। चला बहिनी, हमार मनसेधुआ हमका मानत जानत बाटे, बाकी चाहे केहू माने जाने चाहे न माने जाने। बहुत जोर भूख लागी बा, लावा फला खाई ली, तिनची भूख मिटे। बहिनी, जौने के मारे अपने सब खाना पीना बंद कई दिहन कि मोटका जल्दी निपुरी जाए, तवन ये तो सेव, संतरा, अंगूर, मौसम्मी काटती हैं। अब तो ये मरबई न करिहैं। हे भौजी, कौनो दिमाग लगाए के एका भगावा हियाँ से, नहीं फिर जान लिया अपने सब न बचब। आज तो इनका हम खदेरिन के रहब। अरे हे बड़की जीजी, बड़की जीजी हो। का बा छोटका? अरे बड़की जीजी, हियाँ तू बैठ के सेव संतरा काटती है? हुआँ तोहार अम्मा भर्ती है अस्पताल में, बहुत जोर बीमारी है, एकदम सीरियस ही है, बचे कोई स्थिति नहीं ना। अरे बहिनी, हम अपने बीमार है, कवन देखभाल अपने माई कई पाउब? अरे भौजी, तोहार माई एकदम सीरियस ही है, बचे क हालत ही नाई न वनकै। ना जाबू तो मुँह न देखे के पाउबू। अरे बहिनी, ई का कहती है? बिट्टी सही कहती है जीजी, अबहीं फोन किहे रहे तोहार दादा, कहिन हमरे बिट्टी के बहुत जल्दी पठाई दिया, नहीं उनका मुँह न देखे के पइहैं अपने माई का। अरे बहिनी, अब हम अकेले कैसे जाबे करी? आ जाते तोहरे बड़कऊ तो चली जाई सथवा लइके। अरे जीजी, तोहरे माई के घटका लाग बाटे, तू बड़कऊ चिंता में परी हो, तू जा, हमरे सब उनका पठाई दियबै। हाँ भौजी, तू जा, अब भैया आई जइहैं तो उनका हमरे सब बताई दियब, चला जइहैं तुरंत। अच्छा ठीक बा बहिनी, हम जात हई, उनका पठाई दिहू जल्दी। हाँ, हाँ, जा, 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 जा। अरे बहिनी, कहिया से दिमाग लगावत लगावत आज जाए के प्लान सफल भा। चला, अब सेव संतरा मौसम्मी अपने सब काटा जाए, जाए मोटका जहाँ मन कहे। लाई चला बिट्टी, हमरे कोठरिया में धई दिया, वहीं खावा जाए दोनों जनी। मलकिन, अरे, हमार मलकिनिया कहाँ चली गए? कहेन बैठ के फला वाला खाई लिया और दवाइया खाई लिहू। आ यहीं रहू, अब हम आवत हई, पल्लिया छाई दियबै। का जानी कहाँ चली गए? मलकिन, ए मलकिन, का जानी घर क ओरिया चली गए। चली देखी तब। मलकिन! का बा भैया, केका हेरत हया? तोरे भौजी क हेरत हई, यहीं बैठी रही, वहीं हम कहन फल वल खाई के दवाई खाई लिहू, अबे हम आवत हई। अब आज देखत हई तो का जानी कहाँ चली गए बा। अरे भैया, ये सैती उनका दिमाग सही नाय रहत। हम देखेन जंगलवा क ओरिया भाग जात रहिन। बक, अबहीं यहीं बैठा गए जंगलवा क ओरिया चली जाए। और का दिमाग ना सही बा रे? हाँ, हमार मेहरारू एकदम ठीक बिया, दिमाग तो तनहन के खराब होई गवा बा। तू सब जनी ना हमरे मेहरारू खाना दिया, ना पानी दिया, ना ओकरे साथे अच्छा व्यवहार करा, ई ठीक करती है सब जनी? अबहीं यहीं बैठी रही, कहती है जंगलवा क ओरिया चली गए। अरे बड़कऊ, बिट्टी सही कहती है, बड़की दीदी जंगलवा क ओरिया भाग गई। भल भल हमरे दोनों जनी बलायन, इतना चिरौरी कियन, बड़की जिज्जी ना जा, बड़की जिज्जी ना जा, लेकिन जब कहा लौटी हुए। बल्कि हम बड़की जिज्जी गोड़वा पकड़ ले रहन, हम कहन छोड़ब ना, हम तुमका जाए ना देब, लेकिन झटक पटक के हमका चली गई छोड़ाई के। हाँ भैया, हमरे सब बहुत रोके, लेकिन मानी ना, कहाँ जानी कहाँ चली गई भाग के। हमें तोहन की बात की बिल्कुल विश्वास नाहीं ना, तोहन मिली मार चला थे। माई कहाँ के बलाओ, माई से पूछब तब हमरे विश्वास होए। का बा भैया? का रे माई, इन्हन कहती हैं मोटकी कहूँ भाग गए, सही बात या? देखेन तो हमहू नाय भैया, लेकिन कहूँ देखाती नाय न मोटकी। पूरा गौवा हेरी डाइन, कहूँ नाय मिली मोटकी। हमरी जान भाग गए भैया। हमहू के लागत भैया, बीमारी न बीमारी मोटकी के दिमाग उमाग चढ़ी गवा और चली गए कहूँ। नाही माई, गलत बात ही हुए। हमार मेहरारू बिल्कुल ठीक बिया, उ कहूँ गए बाई नाय ना। अरे भैया, जियरा पोढ़ करा आपन, हम चार पाँच जनी से गउँवा में पूछबो किहन है, लेकिन केउ नाहीं देखिस मोटकी का। हमें लागत कहूँ चली गई भैया। इनहीं दूनो मिली के जाती हमार मेहरारू गई बा। इनहीं दूनो मिली भगाए हैं हमरे मेहरारू का। चला ठीक बा, जवन किहू सब जनी ठीक है के आयु। अरे भैया, कहाँ जात है तैं? हमहू जात है कहूँ पर बिलाइ जाब, जात ही कहूँ देस परदेस चला जाब। ले माई लोगा, भगाए दिहु बेचारी का, तोहरे दूनो जनी करेजे ठंडक पहुँच गए। अरे माई गुस्सा ना, एका जान ले अपने घरे से बला टलि गए। हाँ अम्मा, जिज्जी चली गई, जान लिया अपने सबका सुकून होइगा, जीव बचिगा अपने सबका। अगर हमरे सब न भगाए होइत अम्मा, तो सबसे पहिले तुहिन का लइके जातीन, काहे से तुही उनके लगे लगे रहती रही हरदम। हाँ माई, यही के मारा हमरे सब दिमाग लगाए कि उनका भगाए दिहन, नाहीं तुहू न बचतू और हमरे सब न बचित। चला जवन किहू तवन नीका किहू दूनो जनी, अब का कही, हमसे कुछ कहतउ नाहीं बनत बा। अरे अम्मा, कुछ कहा सुना ना, चला बना बा खाई लिया और खाई के आराम से रहा, जाए दिया जे गावा। गई मोटका, जीव का जंजाल खतम भवा, है नहीं तो दिमाग लगावत लगावत हमार दिमाग हैंग होइ जात रहा। हाँ भौजी, सही कही। चला यार, पनीर की सब्जी बनावा और पूड़ी छाना, खुशी मनावा जाए, खावा जाए। ए बहिनी, पूड़िये सब्जी काहे, खीरियो बनाई ली। अरे भौजी, तब तो और मजा आई जाए। चला फिर जल्दी, शुभ काम में देरी काहे के है? ई बेटउआ हमार उछिन्नी गाड़ा, का जानी कहाँ घूमत रहत है दिना भर। कलुआ, ए कलुआ, यह देखा भगवानो के नाई रहा इसी भर बरसई लगे। का बताई अब कहाँ हियरी एका करेठवा का। ये भगवानो का जानी केतना बरसावत है, एतना चहटा होइ गवा कि चहटा में चले के नाई मन कहत। कलुआ, ए कलुआ, अरे राम हो, अरे गिरन, गिरन। अरे ए बिट्टी, बिट्टी हो, अरे अम्मा, अरे अम्मा गिरन। अरे मोरे मैया रे, दादा, अरे गिर गन, करिहइयाँ टूट गई। अरे बहिनी, देखु तउ काव गिरा घप्प से दुआरवा। अरे माई रे, ई तो भौजी हुए। अरे भौजी, कैसे गिर गई? ए बहिनी, वही कलुआ दहिजरा क पूत का गोहरावत रहन, सरक के गिरन, करिहइयाँ टूट गए। अरे राम हो। अरे दादा। अरे माई, दौड़िया रे, भौजी गिर गईन। कहाँ भारे, कहाँ गिर गए? अरे मोरी मैया रे, ई कैसे गिर गए? कैसे गिर गए रे पतोहिया? अरे बूढ़ा, एक्कै दाईं के गिरे हमार पांजर वांजर टूट गए। चली तुमका फिर से गिर के बताई कैसे गिरेन। हरदम उहे उहे पूछत ही है, कैसे गिर गए, कैसे गिर गए। इना लेके चले सुई दवाई करावे हमार। आह, आह, अरे राम हो, अरे अम्मा, लागत बा रीढ़िया क हड्डिया टूट गई। आय राम हो। अरे मोरी माई, गजब भवा, एक ठो भाग गए, एक ठो का पांजर टूटी गए, अब का होए? अरे माई, लखत का है, भौजी के लइके चल अस्पताल। अरे बहिनी, उहे ठेला वाला आउत, वही पे लाद लीत, अब घर जाके लइके चलित। हमरे तो साइकिल वाइकिल चलावे अउबो नाई करत। हाँ माई, गोड़वा हम पकड़त हई, हथवा तई पकड़ ले, घिर्रा के लइके चल, ठेला पे लादा जाए। का बताई रे बेटी, एक महीना होइगा तोरे भौजी के गिरे, अबहीं एका कौनो आराम नाय होत बाय। अरे त माई, रीढ़ के हड्डी टूट गई बा, इतना जल्दी थोड़ो ठिकाई जइहैं। कौन पता ठिकाई कि नाहीं ठिकाई, ऐसे जिंदगी भर है। अरे बहिनी, ऐसा काहे कहती है? का भगवान एकदम से हमरे ऊपर लपटियाई गवाया है? बड़की पतोह का जनी कहाँ पगलाए के चली गए, छोटकी का हाथ गोड़ा टूटी गवा। केहू फोन आवत बा, सुनात नाई न तही का माई, उठौती काहे न? हेलो। हाँ समधिन जी, प्रणाम। प्रणाम समधिन जी, प्रणाम। ई कहत है समधिन, 2 साल 6 महीना होइगा, आखिर दोंगवा करबू बिटियावा कै कि नाय? अब तोहरे घरे बहुत दिन रहली न, पठवा हम अपने घरे आए के रहे। अरे समधिन जी, शादी बियाह करे हई त काहे न पठाऊ? त बिहान हम पठावत हई अपने बेटवा का, विदाई करवाए दिहु। अरे समधिन जी, मैं कहत हई ना, अबहीं रुक जातू 2-4 महीना, तबहीं लगे लियाई लइ जातू त कौनो दिक्कत ही ना रहत। ये सब बा ना कि उहे हमार छोटकी पतोहिया तिनची तकलीफ में बा, अब उहे तिनची सही होइ जात त लइ जाती, हमें कौनो दिक्कत ही नाई रही। अरे समधिन जी, दुख बीमार तो सबके घरे लाग रहत है। अब हमरे घरे तो दिक्कत बा, बुढ़ऊ गिर गा हन, उनका गोड़ टूट गवा बा, और अकेले हम करवैया है, बहिरे करी कि घरे करी, अहिए कम से कम खाना पीना बनाई। यस बा ना समधिन, छोट मोट दिक्कत ही नाई ना, हमरे छोटकी पतोहिया के रीढ़ के हड्डी टूट गई बा, और वही ठिकाए में 6 महीना लाग जाए। वही के मारा कहत रहन, रहे दे तू, तिनची ठिकाए जातिन, तब वही लगे भेजित। अगर चली जाए हमार बिटियावा, त हमें दुई कवर खाना ना नसीब हुए। हम इनका देखब कि खाना बनाउब कि गोरू बछरू देखब कि खेती बाड़ी देखब, का हम करब? अच्छा चला ठीक बा समधिन जी, जब इतनी दिक्कत बा त फिर 4-6 महीना बादे पठायु। 6 महीना बाद नाय, हम बिहाने जाबे माई। अरे बहिनी, ई का कहती है तू? हाँ, हम जाब अपने घरे। अबहीं 6 महीना ले ठिकाबे न करिहैं। चली माँजी, सैती, बनाई, खवाई, इनका दवाई उ करी, कपड़ा लत्ता इनका छाँटी, इनका नहुआई धोआई, के करे? अरे बहिनी, दुख मा बा बेचारी, कह देबू त कुछ होइ जाए? तोहार बूढ़ा मानी गई। बूढ़ा उढ़ा कह दिया माई, कह दिया बिहान आवे, हम जाब। हियाँ हम इनके सेवा पाती करे ताई ना बैठी रहबे। चला ठीक बा बहिनी, जब नाय मानत यहाँ त जा। अरे राम हो, अरे दादा हो, अरे मैया हो, न उठी पावत हई, न बैठी पावत हई। अरे रहू चली जइहैं त कैसे काव हुए? अरे राम हो, हम अपने बड़की जिज्जी के ऊपर बहुत जुर्म किहे हई, तबे हमहू आज भोगत हई। अरे हमार बड़की जिज्जी, आज हमार बड़की जिज्जी होती त हमार जरूर सेवा करतीन। अरे बड़की जिज्जी, कहाँ हई हो? जहाँ हुआ हमका माफ कइ दिया जिज्जी। अपने जिज्जी के साथे बहुत गलत हम किहे हई, तबे आज हम भोगत हई। और ई भतार काटी नंदिया हमार जवन बिया, यह कुल करावत ही रही। अब आज हम बीमार होइ गएन त यह छोड़ छाड़ के भागत बिया। जा भगवान, सही कहा बा, जब मनई के अपने ऊपर परत तबे समझ में आवत है। जा माई, जात त वहाँ सुख से रह लिहू तबे हम जानब, जवन किहे हऊ भोगबू जरूर। जा बिटिया, जहाँ रहा तू सुखी रहा, हमें भगवान है। त माई ते काहे के रोवत है? हम अपने घरे जात है, कौनो जिहल मनाए जात है, मार रोवती यहाँ। रोवा ना। ले जा भैया, अच्छे से रखे हमरे बिटिया। अरे अम्मा, तू परेशान, कौनो दिक्कत ही ना होई। अच्छा, अब चला, नहीं बसा छूट ही जाई। अच्छा माई, चलत है, अपन ख्याल रखियो। जा बहिनी जा, आज हमार बिटिया चली गई, पतोहिया खटिया परी बा। अब हम इनका मांजे सैते के परे, खाना बनावे के परे, गोबर बहावे के परे। जा भगवान, का ये बुढ़ौती में हमें ई दिन देखाया। चला, अब हमार मेहरारू आई गए, अब हमरे मायू का आराम मिले, हमहू का आराम मिले। अरे मलकिन, खनवा ले आवा। आई गएन। लिया खा। अरे यत्ते ले लउबू कि वहीं से खाई? अब खा, हम जाई पानी ले आई। अरे, ई हमरे मेहररुआ का होए लाग? ई देहिया कैसे ऐंठत बिया? कौनो चुरैल उरैल त नाई लाग गए करे? अरे का भा मलकिनिया, का भा? अरे मोरी मैया रे, एकरे त मिर्गी आवत बिया। अरे बाप रे बाप, इतना बड़ा धोखा! बुढ़िया एको दाईं नाई बताई कि हमरे बिटिया के मिर्गी आवत है। धोखा में बियाह कई दिहिस। अगर हमसे बताए होतिन बूढ़ा, तबो कुछ मानित, लेकिन ये धोखा देहे हैं हमका। इनके बिटिया के ही लागे हम ले चलत हई नैहरे छोड़ के आऊ। मिर्गी वाली मेहरारू हमें नाय चाही। बतावा, इतना बड़ा धोखा। अरे दुल्हनिया, कुछ आराम होत बा कि नाय? टहल करत करत हमार पांजर ऐंठी जाती बा, अउर निहुरी चली जात हई। अरे अम्मा, भाई तिनचौ आराम नाई ना, बहुत जोर पिरात है पंजरिया। हे बूढ़ा, लिया संभाला अपन बिटिया। अरे भैया, का भा हमरे बिटियावा का? भा का बूढ़ा, मिर्गी आवत है तोहरे बिटियावा की मिर्गी। ई मिर्गही मेहरारू नाय चाही हमका। मिर्गी आवत है? अरे भैया, हमरे घर त नाय आवत रही मिर्गी उर्गी। चला बूढ़ा, जान जान अनजान बनती है, हाँ? मिर्गही फिरगही लड़की से बियाह कराई दिहू हमार, मार जिंदगी बर्बाद कर दिहू। संभारा अपन बिटिया का, हम ना लइके जाब। अरे नाही मोर भैया, ऐसा ना करा, ऐसा ना करा, हमरे बिटिया का घर ना छोड़ावा, ना टोला पड़ोस गाँव देश के मनई ताना मारिहैं। तब ना सोचिहू बूढ़ा, जब झूठ बोल के बियाह कराए दिहू। अरे भैया, अब जवन बात तवन माफ करा, लेकिन हमरे बिटिया के लइके जा, अपने घर रखे रहा, सुई दवाई करावा भैया, ठीक आइ जाए। पैसा वैसा जवन लागे कुल हम दइ दिया भैया, लेकिन लइ जा अपने घर, सुई दवाई करावा। ये ना छोड़ के जा भैया, नहीं बहुत ताना मारिहैं टोला पड़ोस का मनई। ए बूढ़ा, चाहे के ताना मारे चाहे गोली मारे, अपन जिंदगी ना हम बर्बाद करब। संभारा अपन बिटिया। अच्छा भा, अच्छा भा, भतार काटो के साथे। ये नहीं जाती हमार बड़की जीजी घर छोड़ के गई। यही कहे ममाऊ लाग गए रहन। हमारा जिंदगी बर्बाद भई, अब इनहु बर्बाद होइ जाए। अरे माई रे, माई कहाँ है रे? हे भगवान, ई कवन दिन देखाया हमका, अब कैसे हम जी, केका केका संभारी? अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, हम संभारब तुहका। अरे बड़की दुलहिन, अरे बहिनी, कहाँ तू चली गई रहिउ? एन्हन त कहत रहिन तू जंगलवा में भाग के चली गइउ। हम त जानी कहूँ सियार भेड़हा तुहे खाए वाए के वरुआए देहे होइहैं, कैसे तू बच गइउ? हे अम्मा, जाको राखे साइयाँ मार सकै न कोय, और बाल न बांका कर सकै जो जग बैरी होय। जान ले अम्मा, तोहरी दुआ से और तोहरे बेटवा के सेवा से हम जी गए। हाँ माई, जब एन्हन कहिन कि मोटकी भाग गए, त हमरे विश्वास नाय भा, त हम गएन पहिले एकरे नैहरे। हम कहन पहिले पता लगाई ली, होइ सकत भूलत बिसरत पहुँच गए हुए। त गयन त ये मिलि गई हमका राहिन में। फिर वही लागे हम इनका नैहरे नाय जाए दिहन, लइ गयन शहर, इनका सुई दवाई किहन, अब कमानेन रुपया पैसा, तब वही लागे आवत है। तुहर पतोह एकदम ठिकाए गे माई। अरे बड़की दुलहिन, तुहई देख के आज हमें बहुत खुशी भई बा, लेकिन का बताई दुलहिन, लेकिन का बताई दुलहिन, तू तो ठिकाई गयो, लेकिन एन्हन दुइनो बीमार होई गईन। छोटकी बिछलाई के गिर गए, ओकरे रीढ़ी के हड्डिन टूट गए, और बिटिया के हमरे मिर्गी आवे लाग बहिनी, ओकर मनसेधू छोड़ छाड़ के भाग गा। अब का बताई बा दुलहिन, हमरे समझ में ना आवत, हम खुशी मनाई कि गम मनाई। अरे अम्मा, हमरे सब चट्टान नाय हई, अपन करम दंड भोगत हई। करम दंड? कौन करम दंड रे छोटकी? ए अम्मा, हमरे दुनो जनी खोज फेर कई के बड़की जिज्जी के भगाए रहन, तबे आज भोगत हई। अरे बड़की भौजी, माफी लायक करम त नाय के हई, लेकिन माफ कई दिया भौजी, बहुत बड़ी गलती होई गए। तोरे ऊपर दुख परा रहा, हमरे सब नाय समझन, आज अपने ऊपर परा बा तब समझ में आवत बा। हे भौजी, बचाई लिया हमका, हमरा सुई दवाई कराई दिया, नाय हमार घर छूट जाए। बड़की जीजी, माफ कई दिया। बड़की जीजी, हमहू बचाई लिया। काहे बहिनी, अब अपने ऊपर परी तब तोहरे दुनो जनी के समझ में आई। चला जवन किहू तवन तोहरे सब भगतिन हयू, लेकिन हम तोहरे सब जनी खान नाय हई। अब हम आए हई, अब तो हमार जवन फर्ज बा तवन हम करबे करब। तोहरे दुइ जनी के नाय, हम अपने बूढ़ा के मुँह देख के करब, अपने बूढ़ा के। आज हमार बूढ़ा हमरे साथे नाय गलत किहे हईन, यही लिए इनका मुसीबत में छोड़ के हम ना जाब। तू अम्मा टेंशन ना लिया, इनके दुनो जनी के सुई दवाई हम करवाउब आ दुनो जनी के ठीक कराउब। जुग जुग जिया बड़की दुलहिन, तू ही तो हमरे घर का लक्ष्मी हयू।